हम अपने गाँव में जाए थे। ये अम्मा फाड़ जाए अम्मा। का रे, ये खतम होइ गए, लेकिन होली ना खतम भय अबे। तू दारू है ना, ये तो हमारी जिंदगी है। ये ढक्कन दुनिया की तरह है, जैसे खुल जाते दुनिया खराब होइ जाए, तो इसे अगर तोहका पता हुए विजय भैया, बहुत सीधी सी बात यह है, बहुत सीधी सी बकतही करी थे हम भैया। का बकतही है, बतावा? तोहार नात लड़का ही, अबे तू चाहबे तो हमार बियाह दुई बार हो सकत है। अरे तू चौधरी टाइप के आदमी है भैया, चाहे चार बियाह कर लिया। तू यार उल्टा बात करता है यार, हम कौन चौधरी बुढ़ाई गए हैं यार, तू यार ऐसे बात करता है यार। अरे भैया तू अबे गया जगन्नाथ जी जा सकत है। गया जगन्नाथ? वह और का? वह के हैं वो? गया जगन्नाथ जी के नहीं जानते हैं? वह हमारे परिवार के नाम है। वह जेके नाम लेता है, वह हमारे परिवार के नाम है। तू के है हो? गिरत परत आ गया। भैया, नहीं, लड़कू बुलाए यहाँ बाहर, कुछ ये काय व्यवस्था करे यहाँ, कहे हैं भाई। हाँ, हमका तो कम पिया है और इतना बंटवारा करे यहाँ है तो। देखा, ये टाइप के बात हम बिल्कुल ना करे के कोशिश करते, पे के बात में। बहुत सीधी सी बकतही है, हम केहू को नहीं बुलाए, एक को हमरे लगे 1 रुपया नहीं, 10 रुपया हो। नहीं लगे फोन के रहे, कहा तो मोबाइल दिखा दे, देखा हमारा मोबाइल देखा, फोन के रहे भाई। मोबाइल दिखावता है, ये पे है यार ये। भैया, मोबाइल देख ला बाप, फोन। 6 महीना से फोन नहीं चलावत है, कब इनके लगे फोन कइ दे? फोन जौन है हमारे काम पर से हराई गया यार। अबे काम पर से? हेलो। हाँ। अबे करण ऑफिशियल 3.0 पे वीडियो देखे रहे, आज झूठ बोल दे, देख लिया। हाँ। वो तो यार मेहररुआ वाला रहा। उनका का हो गया यार? उनका का है यार, धक्का काहे दे? मैंने पिया दबा, पिया दबा। रुक जा, वह जने आवत है, वह पियइहे भाई। के है वह? ओकरे और रंग लगाओ चाहे फारे के। मेरे बहुत हंसी आवत है, वह आवत है ना, वह पियइहे भाई। आओ चलो, ओकरे और रंग लगाओ। वह सींच ले, वह पियइहे भाई। अगर तू हमका उठाए ना होता तो हम आज जाइत ना घरे। ओकरे रंग लगावे के है, तू चला पहले। चला भाई, आवा। वह हमरे मौसी की लड़कियां ना वह, उनके रंग ना लगाओ। तू क्या हो? हमें नहीं चिन्हत भैया। हटा यार, फालतू मूड ना खराब कर। चला भाई। हम बहुत सीधी सी बात करे के कोशिश करते ही, हमका आज मछली का पकौड़ा खाए का है। पकौड़ा भाई। बेसन में तला हुआ हमका खाए का है। और हाँ, याद आवा, ओ, बड़े घर वाले, तो हम कहाँ चला गया हो? यार, तोरे लगे तो है भैया। अरे यार, गड़ौर दिखा था यार। चला भाई, वो दूसरे के आया हुआ। हम जाब आब ना यार, रुका, आज हम आग लगा दे, भर जाए यार। अरे, वो मिश्रानन क्या भाई, आवा चला। चाहे जौने सानन के हुए यार। तू चला, आज हुआ होलिका लागा है, मैं चलावा जाएगा। तो मेरे महबूब, ए, मेरी दारू खत्म हो गई। तू क्या हो? तू कहाँ से आवत हा? हमार दारू, तूसे ना मतलब है कि हम कहाँ से होते, कहाँ से हमार दारू हो गया। हम जौन है, तुमका पियउआ कि ना है? अरे तुमका पियइहैं हमरे भैया भाई। अब हम तुमका मारब, बहुत मारब। नहीं भैया, होली है, रंग लगावा। मारब। नहीं, तू अरे भैया है। हमसे ज्यादा कैसे पिए हैं? तू है इतना कह दिया कि हम तुझसे कम पिए ही, बस इतना इनका कह दिया। भैया, हमका कम पिए, हमका और तू पियावा, इतनी पिया दे बस, हियाँ से हियाँ। हम जौन बता दी, हम जौन बहुत गरीब है, हमरे कुछ भी ना आया। सिर्फ रंग लगा भैया बस। तो हम कहीं दिखावा बा, किंगफिशर पिया थे। किंगफिशर पिया था, हमका दिखावा बा। रुका, रुका, समझा। हम बहुत मार रखा। अरे काहे छोड़ा विशाल भाई, भैया। जा, जा। रुक जा यार, तू है, तोरो हुआ यार। भैया, हमका दारू रंग लगाओ पकड़ के। हाँ, रंग लगाओ। हमका दारू दे तो। रंग लगाओ। अबे अरे, अबे अरे, अबे। अरे, अरे, अरे। हमका चले रंग लगा। वहाँ दारू खत्म हो गई, तुझे रंग लगा। हट, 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 हट। हमारा दारू है दे। दारू? हाँ। एमा दारू नहीं हो भैया, है। क्या, हम रही क्या, महंग मरबा भाई। ई का बात है यार? आज हैप्पी होली। तो सबने हमारा चैनल ठोकना बिठाता जाए। आज बाल अबे मैंने कहा, मजा आ जाए, मजा तो अरे, आप भाई, वो देखे, अभी ब्याह के बाद यार। ये मार दिया, मार के। ओका काहे मारत भी तो बा भैया? हाँ? चला, घरे चला, तू घरे चला, बस, घरे चला, घरे चला। मेरे को पकड़, मैं इसको बहुत मारूंगा मैं।